नमस्ते बाबू बहिनी भैया, हमरे चैनल में तू सबका स्वागत है। जान ले भैया बाबू बहिनी कि तिलवा आए वाला है और तिलवा में के के भूखत है, कमेंट करके बताओ जरूर हमके। आ के नाहीं भूखत है, बताओ हमके। तिलवा आए वाला है, एको रुपया है नाहीं हमके लगे, हम कहाँ से तिलवा सामान वाला लाइब, कैसे भूखब हो दादा? अभी साड़ी में कुछ नहीं कीने हैं, न कौनो चीज कीने हैं, सियाए हैं, न तिलवा नियरात जात है, अब काई करी? हम सुनी तो मोटका जीजी, तू बक्का कहा थी, अब का करबू? जौन चोरा रखी हो ना, तौन कीनो अपन साड़ी कपड़ा, और का करबू? हाँ माई, तू नाहीं तो बहुत जानत ही। अब अंदरवा से काहे बोलत ही, बाहर निकल के आओ तब तोके बताई कि तू हम कितना चोरा के रखे हैं। बतावत ही कि जाके साड़ी कपड़ा कीन लो तिलवा के नाई। अगर रहे तो हमको झूठ बोले कोनो बहाना शौक लागत? हाँ मोटका जीजी, हम जानित है तू कितना झूठ बोलत ही। तू हमेशा सोचत ही ना कि हाँ पैसा को रुपया खर्चा ना होए, एक बार झूठे तो बोलत ही हमेशा। अब पूजा पाठ के बात आए, अब तिलवा भूखी रहबू, तो पूजा पाठ के बात आए, झूठ ना बोलो ना, जाओ कीन लाओ साड़ी अपने तई। अच्छा, अभी ना अपन मुँह देखाई, अभी तक लाज लागत रहा था अपन मुँह देखावत के। का कहत रहे बताओ तो हमके? का कहत रहेन? कहत रहेन जौन चोरा के रखी हूँ पैसा वही के जाओ साड़ी वाड़ी कीन लाओ, और का कहत रहेन? आ मोटकी, का करत ही रे मोटकी? तोके सुनात ना है का हमार बतिया? कबे बोलावत बाटी। ये मोटका जीजी, जान परत है ना कि अम्मा बोलावत हिन हमके का? हमके बोलावत हिन कि ताके बोलावत हिन? जान तैसे परत है कि अम्मा बोलावत हिन। अम्मा का दतिया ऐसे चिल्लाए वाला है, तो का करबू? मोटकी, ना सुनात बाटे रे, आ जाई तो झूठा पकड़ के उठा के पटका मर जाई, जान लियो। कब तो कल कनवा गया तेल लेवे का रे? कौन दादा की ये धनवा तो ला गए। ए बूढ़ा, जान लियो, जबान संभार के बात कियो। न तुरंते भी लगले, एहिजा से हम चल जब जान लियो तब बतियो। हाँ माई, तू नाई, बुढ़िया से बतियाव के काटा था ये बुढ़िया। और वो बतियाव पर दूसरे पड़ोसी बुढ़िया सास से तो देखो, कितना मजा आवत है बतियाव के, कितना गुलछर्रा उड़ाए उड़ाए बतियेबू सभे। तब का करी, तारे खन्ना और बुढ़िया आया करत ही कि हमेशा गरिया से बात करे। है अम्मा, है, सुनत हियो? जाओ देव, रहे देव ना, वो बरबराओ। अब मोटका जीजी का भूखे वाला बरत आवत है, तू इसे उल्टा सीधा बोलबू? जाओ देव ना, बोला अम्मा, पटाई जाओ। कौन बरत आवत बाटे रे? बताइबू हमके तो हम जानो। जानत ही मम्मी, जब तिलवा नाई पूजात है, गंजी अंजी से पूजात उजात है, तिलवा गंजी पूजात है, उहे आए। अच्छा, जान गए, जान गए, सही बतावत ही। पहले ऐसे जब हमन के तहन खन जवान रहे ना हम, तब हमरे के पंडित बाबा आवत रहन, का कहत रहन, जा सुनत जानती हो? हमन के सब गधारा रहन, त कहत रहन कि तिलवा गंजी घरे घरे, पंडित बाबा मांगे घरे घरे। हाँ? ई कौन कहानी आए, मम्मा? बताई तो। बहुत नीक लागत है कहानी अम्मा, सही में। ए अम्मा, तहार छोटकी पतोहिया कहाँ ही? नाहीं आवत ही, कहूँ गई होई का? नाहीं रे, कहूँ नाहीं गई ही। उहो कुछ कहत रही भुखई के, लेकिन हम समझ नाहीं पावत रहे, तिलवा उलवा भूखे, तो वो जौन सुतरिया खन गंजिया रहत है और तिलवा उलवा सब रहत है, वो सबको बाजार उजार कीने गई ही। अब तिलवा आवे वाला है ना, तब वो बहुत परेशान ही, का करे बेचारी। अच्छा, छोटकी पतोहिया बड़ा नीक ही, और बड़की देखो कितना देख के जड़ा जूड़ी तारे आवत है बूढ़ा। ए मोटका जीजी, एक हम कहानी सुनाई, अब देखो कितना मजा आए। का हो, सुनाओ। छोटकी पतोहिया तहर बूढ़ा हिरावा के कल्ली, बूढ़ा के जरिया पदलस छोटकी पतोहिया। सही कहत हिउ, दखिनही तो सही कहत हिउ। बूढ़ा वही और काम कराई गई, न कोनो काम कराई रही गई, खाली मतलब अपन निकारत ही, गाड़ धोआवत ही अपन, कि हमर कमवा करे रहिन बूढ़ा, तब जब कमवा निपुट जाए तब पाँच लात मार के तब खदेरब मोटकनी की है, ऐसे सब उती करत ही। देखा, कुल दोनों एक होई, इनाई चिंतिन की इनका कवन ही, बूढ़ा हिन की कवन ही दादा। ऐसन तो जमाना आ गया है भैया बहू बहिनी, का करबो? और हम ई का गाना सुनावत ही, पुरान जमाना वाला कहानी सुनावत ही। ए दीदी, दीदी, का करत ही रे दीदी? अरे हमार छोटकी बहिनी, कब आई? इतना दिन के बाद देखात ही। कब आई बताओ, कितना हीरोइन लागत ही दादा। अरे दीदी, तू ना जानत ही। अब सोचन कि अब बगल में जात रहन तिलवा उलवा के बाजार जार कई के, तो हम सोचन कि लाओ अपने दीदी घर तनी घूमी आई, जीजा से भेटाई आई, देखी का करत हन सबे। दीदी तू बताओ अपन हालचाल, का हालचाल है? ठीक बा? जीजा कहाँ है? हाँ, बहुत ठीक है। अब तहके देख के हमार करेजवा एकदम गदगद होइ गवा, का करी? ए मोटकना जीजी, अब का बोला जाथे, इनके जीजा से बतिया, भेटैबू नहीं का इनके? बुलाई दियो। है देखी दखिनहिया बेचारी, पता नहीं हैया काटा कहाँ घूमत है, हम ना बोलावे ला जाब ओके। अच्छा माई तो नाई, सिर्फ तू ही अपने माई दादा दुलारी ही, हमार लइकवा नहीं, हमरे माँ हमार दुलारो दुलारी है का? तहार पेन के पकड़ पकड़ उठवा, उठा उठा पटका, तब तू जनबू तो सके कि केंगा सास का कदर करा जात है। ए दीदी, तू चुप जाओ ना, कुछ बोलो जाए देव। बूढ़ा हिन, उनके बोले देव, उनका फर्ज है बोले का, सास हिन ना। तू ना कुछ बोलो, चुप जाओ, तू काहे लड़त ही हमेशा? और जीजा इतना नीक हन, तो काहे उनके गरियावत ही? हाँ बहिनी, तुहू बतावत ही कि जीजा नीक हन। आ हमरे जेकर ऊपर बीतत है ना, उहे जानत है, सभे नाय जानत है, सबकर मजबूरी जान गई। काहे, का हुआ दीदी? हम नाय जाने थे तब न बताइन, का हुआ बताओ? अब तू ही बताओ, तिलवा एकदम नियरात है कि नहीं नियरात है? अब तू ही बताओ, का बोला जात है कि इन्ने घर में कौनो चीज फल फ्रूट है, का बोला जात है, अब चाय पानी जरूर लागे, ओकरा से गंजी लागे, तिलवा लागे, सब धूप अगरबत्ती सब लागे कि ना लागे, माता रानी फोटो लागे, अब सब लगबे करे, लेकिन त नाई समझते, हम कहाँ से काव करी, भूखे खाए तिलवा। और जान ले बहिनी, अगर पैसा हमरे लग रहत ना, तो हम ओकर चिरैरी ना करती। बहुत उ खतरनाक है, जेकर तहरे ऊपर बात है, तब तू जनती हो। का करबू मोटका जीजी, अब कौन में से तो भूखे इनके परे। अब इतना देर होई गवा, अब कब एकदम ते निरही वाला है, अब फिर लगा जान धारी उठाई होई, जाओ कीन लाओ। अब तू ही बताओ बहिन जी, ई का बोलत है, झूठ बोलत हिन तार दीदी कि ना बोलत हिन? तार दीदी पैसा रखिन, बराबर एडवांस रखे रखिन भैया चुरा चुरा के, लेकिन देखो आज खर्चा नहीं करत हिन। सही कहा थी, तो ते ना दखिनहिया सही कहा थी, मोटकनी एक मोटकनी कम ना जाना हो, बहुत दिन से के जानी थे, चुरा के पैसा रखी रहा थी। अब बताओ थी पैसा नहीं हमरे लगे है, झूठ तो बोलते ही कोनो कहे के। कहो दीदी, तो ऐसन करत ही? ऐसा नाई करे जात है दादा, तो कौन में पूजा पाठ में करत ही, तिलवा भूखे के तब लक्ष्मी धरी तो उन्हें लाई लियो, काहे ऐसन करत ही? देखो भैया बाबू बहिनी, अब लागत है कि जौन अपने से चोराई के धरे वही तिलवा सामान वामान लावे पड़े। अब काव करी, भूखे के हमनी के अब धरा उठावा हमार अब खर्चा हो जाए भैया बाबू बहिनी। अब तू सब ऐसा ना करो, हमरे खन चोरा के पैसा ना रखो, अपने पूजा पाठ के ताई तिलवा के ताई अपन सामान एडवांस किन किन धई लेओ, पैसा मांग मांग। हाँ हो बहिनी, हमारी दीदी चोरा के रखत हिन, तू सबे चोरा के ना रखो। और हमारे अगर चैनल में नवा हो तो कमेंट करके बताओ जरूर और सब्सक्राइब कर लियो चैनल के हमरे, और आगे बढ़ाओ हमरे चैनल के। काहे से शायद बहुत चलत ना है, स्लो चलत है। और घंटी दबाओ ना भूलो भैया बाबू बहिनी, हमार वीडियो पूरा लास्ट तक देखो जरूर, काहे से बहुत अच्छा लागे अगर लास्ट देखबो तो। हम सपोर्ट करी थे भैया बाबू बहिनी कि हमारे पतोहियन का तुम सपोर्ट कर दियो, काहे से पुरनिया सास ही हम कहा थी, अब इन्हें ना का सपोर्ट कर दियो, वायरल हो जाए जाने हमके वीडियो। मिलेंगे अगले वीडियो में भैया बाबू बहिनी, तब तक के लिए टाटा बाय बाय। नमस्ते बाबू बहिनी भैया, हमारे चैनल में तू सबका स्वागत है। जान ले भैया।